और यही खाया, ठीक है? रजाई गद्दा ले आयन हो, महबाए हैं। जीव नाई मानत इनकर, बाबू घर हैं तो बाबू के नाई जाए देना, पुनः लबलबान रहेन हैं। अरे। पहिर लेई कोट ओट, सज लेई, जाए के बा बराते। यह अंतिम नेवता है, एकरे बाद गाँव नेवता फेवता कउ बा नाय। कुल लवंडे चला जात हन, हमें सबके पूछत नाय, अब की दे हमहीं जाब। अब चलत ही तैयार है फर्स्ट क्लास रच के। कहो बाबू, कोटिया ओटिया पहिन कहाँ तैयार है? कहाँ तैयार है, जात है बरात करे के बा। बरात करे जाता है, हमहू चला बाबू, हमहू के लिया चला। धीरे बोलन, मैं पगला सुन ले त पिछिया ले। अच्छा, धीरे से बोला त हमहू के लिया चला बाबू। नाही, मेहरारू ना जातिन बराते में। हाँ, देखित गाँव कुल मेहरारू जात है नेवता करे, लेकिन तू हमका लिया ना जाते। इतना नेवता भा, लेकिन हमका कतौ ना लिया गया। जेकरे घरे बियाह रहत है, बरात जात, उही घरे के मेहरारू जात है, नात बात जात है, गाँव के मेहरारू ना जात है जुट के वहीं। हाँ, तो ई बहकावत ही सब, देखी तो पड़ोसिन जात हिन। पड़ोसिन त बगले जेकर घर बा, हमार त घर दूर बा, अब जाते उतना दूरी जाए के बा। आ तोका से खातिर नेवता मिलत, हमें से खातिर ना मिलत। ना। वही में देखी त लिखा रहत है, घर भर सब आवइ। घर भर सब आवइ, बराते में ना जाए, बराते एक जना जात, घर भर खाए के नेवता रहत है। तो खाइन बदे लिया चला। तो खाए के घर नेवतो मिले, भियान बहु भोज है ने, आज बरतिया आए, भियान बहु भोज करी, त खाए लू जाए के। तो आज बरतिया आइटमो आज कुल मिले, तो भियान काउ मिले, हम दोनों पतरी चाटब। बरात जात बा, बरात जाए भियान लौटे तब बहु भोज करही। ठीक है बाबू। हाँ, हम जात ही, लेकिन अब है कितौ सुन ले पगला, त मैं पिछिया ले भैया, जमहत फिर बरतियो न जाए पाऊ। ठीक है, जा कल्ले कल्ले जा, देखी तो मैं नंघाबा। हाँ, हम जात ही, गत्ते से निकल ले, भाव गाड़ी रखे ही। बाबू, हमका ले आया खाए वाला चीज। अब वहीं जे देखे कहे, "देखा बुढ़ऊ चोरी करत हन।" चोरी नहीं, मांग लिए सहुए से एक, मतलब झपकी उठा ली है। हाँ, कह दे हमार पतोहिया मांगे बा, बताओ। हाँ, ठीक है, बता दी है ना हमारा। नहीं, नहीं, मांग के ना लाओ, यहीं जब बरात लौट के, यहीं जाओ मांग खा, दुल्हन देखे जाओ देही। ठीक। मांग लियो, झपिए मांग लियो, दुल्हन देखवाई, और का? ठीक है, हम देखाई मांग ले। हाँ, ठीक, जा। नन्ना री नारे, नन्ना रो नारो, नारो नारो। ससुरवा कहीं डीजे बाजत बाटे या ढोल बाजत बाटे है? बरात जात बाटे गाँव में का आज? और नेवता आए रहा होए, बाबू हमें बताए ना आए बाटे, अपने चलाकी नाते जमाइया होई हैं। और बराते जब हम चलते पूछे बाबू से, नेवता अगर आई हो तो हमहिन जाबे और खूब मिठाई खाबे और सबेरे तक मिठाई खाब, सबेरे चाय पकौड़ी जलेबी जलेबी कुल खाए के आब, जब तक विदाई ना हो जाए। और तेलवाई बैठब हम, वहाँ पैसा मिलत है, मेहरारू उड़ावत हैं। अब बाबू ही बिना हमें बताए ना आई है, अपने जमाइया होई हैं, जाए पूछी तो बाबू से। चली निकल ले ना, वहाँ केतौ से देख ले ना, त आफत होई है, बरतियो न जाए पाओ। ये आखिरी बरात है गाँव के बाद। बाबू कहाँ जाता है? टोक दी है, हम काम से जात रहे। कहाँ काम से जाता है? हमें पता बा, वहीं जहाँ ढोल बाजत बा, वहीं जाता है। तोहका कैसे पता बा? नेवता आई होए बराते के, हमरे बराते में सबके नेवता बाटे रहा, पूरे गाँव का उहाँ से ना आई होए। देखा, गजब बोलता, हम जात ही बजारे। बजारे जाता था, कोटी उटी पहन के बजारे कभऊ ना आई गया है, आज कोट पहन जाता है। अरे, अब ठंडी के महीने आई बा, ना पहिर गया, मैं सांस जड़ाए उड़ाए तब। तू बहकावत है बाबू, तू जाता है बराते, अब बराते जाब हम। हम बताई बात सफा, हम कइयो दिन से लखत ही बरात मिले जवन आई है, अपने कुल बराते में जाबा, आज अंतिम बरात है, हम जाता है अपने। अब का बताए, हम जमइये, देखा नेवता है, तुम्हें बतवइये ना आई रहे, चोराइ के रखे रहे। हम सोचे रहे आज हम चला जा बरात कही, अब आखिरी बरात आई ठंडी वाली, और तू आई घेर लीने है। अरे तो तू जाबा, बुढ़ापा है, तहार पेट पिराए लागे, सबेरे जवन है मैदान जाए लगबा 20 लोटा लेके। ससुरऊ तोहार पेट न पिराए, जाबा खाबा तब, हचक के खात वहीं जात तब। खाए हचक के हमार से सब नई मशीन है, ये सब पीस देत है, चाहे जवन खाए ले। हाँ। काकड़ पाथर खाए ले पीस दे, तहार से बुढ़ाई की बाटे, सब एकदम जाम होई के बा। तो काकड़े पाथर खाए के यहीं खाना भाई रह जाए, हम जाते में छेनो न खाब। नाही बाबू, जाब हम जानता हूँ, छेना मिले, कुल चीज मिले, हम पूरा जाब नाचब गाओ, फिर पूरा खाब, खाए के बाद जानता है सबेरे तेलवाई जब होई जाए और सबेरे चाय नाश्ता कुल मिले, जलेबी फलेबी कुल, और विदाई कराए के आउब। हाँ। और का, तू जाबा कुछ ना होई, रात ही भागे उबा घरे, कौन मतलब गिरे का बतावा? ई त बा। हाँ, और सुना, और जानता है, जवन दुल्हा के बाटे, ये बेड ओड कुल के लादे, हम सब जाब पूरा लाद देबे, पूरा बेड अलमारी सब लदवाए देबे, दुल्हनी के विदाई उदाई कराए के तब लौटब। माड़ो हिलवाबू, पैसो लोके न पाऊ, पैसो ऐसे न कह पाऊबा तू। मतलब तो एकदम ट्रेंड हो गया बराते के। हम बाबू पूरे एकदम सोचे प्लानिंग, ओकरे बाद घरे आउब। हाँ। लड़की जानता है उतरवाउब, ओका जब गेट खोलवाए के उतरवाउब, ओकरे बाद जवन दाल भरउआ पूड़ी बनत है बखीर, ओका खाए के तब घरे आउब। तो दुइ चार दिन रहा जावे, कुहीं रहे। नहीं तो ओकरे बाद चला, फिर चौथी के जाब ना, फिर जब चौथी आए उनकर। मतलब एकदम उतारू है नेवता पे। हाँ बाबू, बाबू तू जिन जा, जानता है बाबू, हमें कोट दे दे, हम जाबे, हमार बहुत दिन सपना बा है। अरे तो कोट उहइ पहिर गया ना। नाही बाबू, जराई जाबे, दे दे कोटिये थोड़ा ना, मुँह लागे, हाँ एकदम आई जब इतना सामान मान लदबा ना, गरमइ लाए खुदई। रतिया में स्टैंडर्ड थोड़ा लागी हमहू। तोहका रात में कहाँ आवे के बा? अरे, तो एका पहिने रह, तबे सब देखिए कि आए बराती निक बाटे। देखा जे स्टैंडर्ड जात ना, राते भाग और जे में रुकत है, पल्लेदारे के न्याय खटाई जात है, ओकर निक कपड़ा ना चाही। हम्मे जानते बहकावत है, तू जवैया है, लेकिन तोका जाए नहीं देब, हम्मे दे बस, नहीं तब हम जानते ही है, हम चाबी उबी तो हाथ धइ लेबै। हम नहीं, चाबी धरा, चल तू कोट जा बराते। हाँ, दा। अब हम्मे गाड़ी देता, इस जाए ज्यादा पहुँच नहीं। हैं? जब तोहका सामान लादे के बाद गाड़ी से जाया, गाड़ी से आया, हम अपने गाड़ी से जाते ही बाजार करे अब। चला ठीक बा, जा। हाँ। जा, हमें पता रहा, हम उहे सुन ले है, बाजत रहा डीजेवा। जा, हमरे किस्मत ना है जब ठंडी वाली बारात करे। देखो बाबू, निक लागत है। उहीं जा, बाराती में देखाया। चला निक लागत है। ठीक बाबू, जात ही, हैं? हाँ जा, हमहू जाई। आज तो बारात में खूब मजा आए। का हो? का हो, बरती चलता है का तू? हाँ यार, बराते जात ही है। तोरे बाबू जवइये रहन। बाबू यार, बुढ़ापा मनई है, पेट से पिराए लागे, हुआँ कहाँ भागी हैं, बतावत है। अरे राजू, अच्छा, तहाँ नई नई पेट है ने? तब हवा सब एकदम नई नई मशीन है, जवन बाप हुरे जाबे की ससुर का ही हम। और साला ठंडी है, ठंडी में उतने माहौल में ना, जितना खाबो उतने अटाच चला जाए पेटवा में सरवा। ठंडी में खाए में मजा ही आवत है। बीसन प्लेट वहाँ चाउमीन देखबा और बीसन प्लेट छोला हुर के बहाई देबे और 10-10 ठे 20-20 गुलाब जामुन, पता ही नहीं चले कहाँ का। बात सही कहा था, हमहू कभऊ ना खाए, लेकिन भाई अब ऐसन दाम छोड़ब ना जानता है। और ठंडी के लास्ट बरात आई है, आज ही खा लेबे, ओकर बाद 4 महीने बादे बरात मिले, अप्रैल मई में। हाँ सरवा, अप्रैल मई में सरवा खाए में पेटो झरे हो रही लागत है। तब का, चलत ही भाई, एकदम मजा हुआ है। और ओकरे बाद जानता है, बढ़िया से कोट वोट पहने बाटी है, जवन हुआ लड़की के सहेली वहेली आए रही, सढ़ुआन वढ़ुआन रही ने, ताड़ा जाए होए। हमहू ताड़ा भाई, हम तो कोपचे में जाके जान था, एगो ताड़ा का जो इहे जैसे, इसे के बुलाओ करा भाई। हाँ। और नंबर वंबर देकर इसे बताए देकर हमने। हम तो उसी निकल रही है। हाँ यार, तू लेकिन टकला को लकराए ले यार, ये देखे। बार सब फैशन है, कटवाए जाए हम। हाँ, लेकिन चार चप्पल पहन चलता था तो ना। तो पागल हा, बराती में भीड़ में केउ चप्पल थोड़ी लखत है। हाँ। ऊपर इतना चेहरा लखी है बस, लड़की फड़की वहीं बतावत है, चेहरा दिखाए, भीड़ में खड़ा रहबा, चप्पल थोड़ी न दिखाए हुआ है। तू चप्पल पहने, बिना चप्पल के रहा तब न के जान पाई है। लेकिन यार हम जानता बराती में जानता, हम देखत है काउ काउ पहने, काउ काउ नाहीं पहने, गोड़ो लोग लखत रही थी। तोहरी ना मने रही देखबे करी है, वहाँ केउ लड़की फड़की चप्पल फप्पल ना देखी हम। अब जहाँ भीड़ रही खड़ा रहा, वैसे भीड़ में वैसे लखत रहा सब काम है। हाँ, अरे कोटी तू ये पहन चलबा का अपने बाबू वाला? बाबू, तो बाबू वाला उसी का? तोहे पता बाबू वाला है, हमें पता बाटे, बराती में थोड़ी केहू के पता बाटे बाबू वाला है। अरे राज, तोहे पास दिमाग बा कि नहीं? बाबू एस जनाता ही है तू। कुछ ना, बताओ तो बाबू एस का जनाता है, इतना बढ़िया कोट बाटे है बाबू के। तो हम अपने दादा वाला पहन ले कोटिया। हाँ, ठीक, जा पहन के आओ ना, जराई जाबा। चला ठीक है, जानता है। हाँ, ठीक बाबा, हम चलते हैं गाड़ी के लगे, हाँ? चला ठीक है, हम आओ तो पहने उनके। हाँ, जा, आवा। कहाँ गई रे? लगाई दही बाबू। अच्छा, मेहरी देखे ना आए। का हुआ बतावा? ई कहा था, ये बरतिया तो उनकर पूरी आई गई, दुल्हनिया हुआ, गोला वोला दगा है, तो कहाँ गए वो नाल बहुर अब? तो कहाँ घर ही आई गए हैं? उ लागत बा पूरा पूड़ी बखीर खाए के तबई आए, कहत रहा उ। हमहू के लागत तू जाए नहीं पाए, उनका पठाई दी है। का करी, रस्तों में घेर लेस, कोटियो ओटियो हमार कुल ले लेस, काहे हम ही जाब, उ लोग काहे बहन लौटे लागब। तो बहकाए नहीं पाया है, हम जाता ही दुकानी उकानी पे। हम कहे जाता ही बजारे, कहे नहीं हमका बहकावत है, डीजे बाजत बा, नेवता आए रहा, बताया ना ये है। हम कहे हाँ आए रहा, लेकिन बतावत ना आए रहा, योने हम जाए बराते, तो कहे ना हमें गड़िए था, जना गड़िए ना आए दे है। हम कहे जाओ ही उनके गाड़ी से जाए बराते। ये बराते जात हन, बेइज्जती कराई चला आवत हन। अब का करी, रोकत रहे, ना माने। कहत हन एक पसेरी खात हन। का चाचा, ना क्या बे बिरजू? आए यार, बरती तुहू गरहा का? हम बहुत बरती के देन सूची पाए ही। हाँ, तबे रंगाए नहीं है तो। बरतिया एक पूरी ने? पूरी बरात वो आए ना क्या भाई? कहाँ भाई यार, वो लखत है। अब ला, जानता है? हाँ। रात के जब 2 4 लाग है। हाँ। और पिए वो मस्त ही रहन, जानते ही है। अच्छा, पिए रहन। हाँ, ओकरे बाद औरत वाली साड़ी पाई गन कौनो। हाँ। ओका पहिन ओहिन के ओकरे बाद छत पर लड़की जो रहिन ना, हाँ। उन्हां के लगे चला गए वो। छत पर चढ़िए। अरे और राजू यार, पता न कौन मूड के रहन हो, चढ़ गए उन्हां के लगे जाके, उन्हां के लगे खड़ा हुई लखत हन उन्हां के, और बतलाता हुआ हन, हाँ। और देख लेन उन्हन, और ले लात घुसा, ले लात घुसा, इतना मारे, इतना मारे ना, मारन दांत ओत कुल निकल गए बहरे। हाँ। हाँ, और का? भले मार खाएन है, अब उनकर आदत ऐसे रहे ना तो सुधरू जइहीं। सुधरे का? यहाँ दुइ चार, हम तो दुइ चार रहे लिखत रहे, ओकरे बाद चढ़ गए छते पे आपन। अच्छा छोटका, ये तेलवइये पे अंगौछी पाए का? हाँ, तेलवइये पे अंगौछी पाए जानता है। ओकरे बाद हम सुबेर जब चला, उन्हों तो आवत रहन, हम बोला तो वहीं पिकअप में उन्हों को लाद देहन का। अच्छा, जनम समनवा रहा। हाँ, समनवा वाले में। अरे, ये तो बड़ी बेइज्जती काम के, जब जाए बराते तबे कुछ न कुछ कांड कइ के आवत है। अरे, इतना पी ले रहन, कहाँ मान का बताए जानता है, उधर चड्ढी उड्ढी पेशाबो साफ कइ दे रहे हैं। अरे, हम तो सोचे रहे हम जाब बराते, देखा मैं घेर ले डगरे में, अपने गया, हमार कोटियो पहिर गया रहा। उनसे पूछबो का तोहरे बाबू जो है, लेकिन तोहरे बाबू किस ना गए। तो हम्मै घेर लेस, हमार कोटियो ओटियो लेस, काहे हम जाबे? तब वहीं टलिए में उनका बंद करके लेके आए, वहीं डल वाले में। अरे दैया, तो बड़ा बेइज्जती काम की। हमें लगा तो सब बारात पूरा लेके चला आए, लेकिन उनका छोड़ दीन होई ही। छोड़े ना, उन टलिए में भरत रहे ना, मुख फवानो फतवा मऊ देखे रहे। दारू वारू तो ना पिए रहन का बाबू? बतावत हन पिए रहन ज्यादा। पी के एकदम मस्त रहन। अरे मोरे राम, एक नाते कहत रहे बाबू, तू चला जा, चुपके से चला जा। हम लेकिन चुपके पता नहीं कैसे चला गए। चुपके से जात रहे, रस्तवा में मिल गए लप्पा से, गड़िए पकड़, कहा कि हम्मै द्या गाड़ी, हम जा बराते, दुआ कोटिये लेके गए हमार। जहाँ जात हन, तहाँ बेइज्जती कराए के चला आवत हन, नाक कटाए के। हम जाते घर, एकदम नौसे उसे अपन ले ले जाना, पिए कम रहे, लेकिन जानता उन्होंने पिए रहे खूब तान के एकदम। हमें लगा तुहन पियाए रहा। हम ना पिए, उनकर मन है, वो पिए, हम पियाओ। उनकर पास पैसा कौड़ी ना रहे, जे पियाओ तहिन पी देत हन। हम जाते घरे। जा, अब का करबै करी, आवत होई, आवे तब उनका बताई जाए बहन। जा, तू का होता, एक आध झपियो लाए होता, लेकिन उ ना लाई। अरे, झपिया ना आइला तो लात खाई के आवत हन। भले लात खाए, वैसे 100 रुपये से तो आप कमाई बे। उनका मिठाई न चाहे, लाते चाहत रहा, पाई गए ना, आवे देबे, बताए तुमका हम। अरे राम हो, ससुरे, एस मारेन, एस मारेन, जैसे सारे जल्लाद भा रहेन हैं। अगर हम साड़ी पहन छते पे ना गए होइत ने, इतना मार ना खाइत। मान ला लड़की के हाथ पकड़ ले, ससुर के कवन गुनाह कइ देहे रहे हैं। सारे मारे रहेन हैं। अबे डर लागत है, बाबू अबू देखे, मेहरारुआ देखे, त एन्हन केतना मारिहैं, कुछ पता ही नाहीं ना है। बाबू तो देखते ही माने संपात जइहैं। एक तो उनका कोट फोट कुल हेरवाए बाटे है, कपड़ा सपड़ा कुल का जनी कहाँ चला गा। दवाइयो ज्यादा पी ले रहे हैं। अरे राम। आवा या ससुर, उनका हम बताई थे, मारे हन, बेइज्जती कराई ने हन गाँव में, लड़की छेड़त हन बाराते हम जाए, का मत बताए इनका हम। हमार भैंसिया के ओ करत बा। ओकरे का है, भैंसिया बेराम है का? देखी तो। का रे? हो हो। बाबू। हाँ बाबू माई। बाबू, हमें खूब मारे हैं। खूब मारे हैं? ई बता, हमार कोटिये का भई? किस कोट बाबू? जौन कोटिये पहिर गए रहा हमसे मांग के, का भई कोटिये? बाबू जानता, हम दरुइये पिए रहे हैं, जब नागिन धुन वाला नागी आएगी ना, हाँ। तो जैसे हमरे अंदर नाग सवार होइ गया। अच्छा। तो हम नाचे लागे, तहार कोटिया वही नलिया में गोबर ओबर में पूरे एकदम लभेर उठा रहा, फिर का जनी कहाँ निकल गई बाबू, हमें पता ही नहीं है। आ, ये कैसे कुल पट्टी उट्टी लाग है? बाबू वही अम्मा खूब मारे ना, हम छत पर चढ़ के रहे ना, हाँ। एक लड़की के हाथ पकड़ के, बतावा, हाथ पकड़े कौनो गुनाह है? मान ला होई लड़की रहे जैसे पकड़ ले है। हाँ। वो मैं वही खूब मारिन, वही छता पर ढकेल देन भुइयां, ये तो जना बच गए बाबू। अच्छा, मेहरारू मारे होई ने? हाँ, वही छता पर ठेल दीन हम। बहुत सही किहिन, तोहका चल्ला त और मारे होतिन तब सही रहे। हमार कोट कहाँ पहले बताए दिए तू? अरे बाबू, हमारे जाने के ना, तोहका परी, तोहार कोट बहुत प्यारा बा तो है। तोहार जान गए तेल ले, ससुर रोकत रहे बराते जी, काहे गया है? काहे गया हमार कोट पहिर? हमार कोट लाके पहिर दे। अरे बाबू, अरे बाबू। हमार कोट दे, तू अपन जा हरदी माठा लगवा मेहरारू से अपने। बारात करत हैं। वैसे हाथ गोड़ टूटा बहुत मारत है। ना, ई चार डंडा और लागे तब सही रहबा। आई माई हो, आई माई हो। बाबू अब जिन मारा, हम कहा थे तू यार कैसन बाबू है, कोटे बिना क्यों मारत लड़के के? केस कोटे बदे? वही कोटिये तो है। हमार कोट रहे, ओका हम ठंडी में पहिरत रहे, ले गया, गंवाई के चला आया, गोबरे में लोटत है, नागिन ना, नशा उतर गई होए बराते के तोहार। दूसर खरीद ली है ना? दूसर जातन तो कमाई खरीद दे, हाँ, कमाई खरीद दो, निकल जा, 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 मेहरारू ले अपना जा, जा वहीं जा, जा वहीं खो अपन तेल माठा लगाओ। अरे मोरे माई, कौन है भिखारी? अरे भिखारी, यही तो ता मनसेधुआ चिन्हात नाई बे। मौन मनसेधुआ तू? और का? ई कौन होलिया होई तोहार? बरतिया में हम्मे खूब मारे हैं। हाँ, भट्ठा धरू गरा साड़ी पहन के मेहरारू के हाथ पकड़ाई। तोहे कैसे पता? हमें क्यों न बताई ही? हमें पता ना आई ने। हम कुल जानत है तोहार करतूत, जाना छिनराऊ, गराए वो छिनराए भले लात खाया। अब अइसन बोलबो, हम मार खाए के आई ही है, जवान आई है, दवाई सुई नाहीं करे के, तेल ओल लगावे बुकवा उकवा, तो आई हूँ, बोलत हूँ। अच्छा, तेल चाही तोहका बुकवा? अब हमरे खूब जरात बाटे है, चलता हूँ, जानता हूँ, चलो, ये रजाई उजाई ओढ़ाई दे, हम ओलर जाए रीझ के, ओकर बाद खाना वाना बना के खाई ले। हाँ भाई, पूरी व्यवस्था करत हूँ, उस व्यवस्था भवई रहत हर, इहू व्यवस्था अच्छे से करता ही, रुको तोहका बताई हम। भाई हो, हाय। तूर दे हड्डिया। मारत हूँ, है। मारी ना, तेल बुकवा है, यही मालिश करता ही, ठिकाई जाए। हाथे उथे में इतना चोट लगा बा, ओका नाहीं ख्याल बा। मोरा तोहर खपड़इया फुट जा, भट्टा धरो छिनराहू। हे ही वाला रजाई गद्दा है। आज के बाद ई सोया और यही खाया। ठीक है? रजाई गद्दा ले आयन हो, महबाए हन। जीभ नाहीं मानत इनकर, बाबू घर हैं तो बाबू के नाहीं जाए देना, पुनः लबलबान रहेन हैं। अरे तो सिथिया पड़े हम ही जवन आई भीज ना जाबे, हमरे सर्दी उर्दी न पकड़ ले। शीत पड़े चाहे ठंडी पड़े, ई सुकुड़ जा, सड़ जा, हमसे मतलब नाहीं ने, जाना? ए करता हा, इहे बुकावा, ला बुकावा, खाए ले, खाए, आज के बाद खाना पानी तोहर बंद, आज के बाद यहीं सोउबा तू। ठीक है, हाँ? हमें घर में सोवाई ले, हम आजू बात जानता हूँ, कौनो बराते न जाबे। घरे में तोका हिले न देब, गोड़ हाथ तूर देब, जवन रच बचाउब ना, उहो तूर देब, ठीक है? ए करता हा, हाँ। गरन छिनरा लड़की ताड़ाई हो, इतना बियाह शादी भव ओका नाहीं जानत है ना। हमार मेहरारू का कहे का नाहीं, ओका सोचे नाहीं, गरन नाचाई, डांस करे, नागिन बनाई, नगवा बना रहा। हम नागिन डांस कह रहे हैं, पूरा कपड़ा उपड़ा में खराब होइ गया। खराब होइ गया, अब कपड़ा लत्ता न देवाई जाए तोहका, कुछ न देवाई जाए, ऐसे रहबा चड्ढा पहिन के, बंडी पहिन के, ठीक है? आया जिन घरे में हिले जिन, हम बताइ देता ही, ना तो गोड़ हाथ तूर के तोरे हाथे में दे दिए।